बड़की जिज्जी, मारे पियास के बर्दाश्त नाहीं होत है। बड़कनू कहे रहे तोहरे चलो पियजिया बैठाओ, अब पनिया लइके अब हम आइत है, लौटे नाहीं अबहीं तक। हाँ बड़की जिज्जी, हमरो पियास के मारे बर्दाश्त नाहीं होत है। चलो भाग चलो घरे, ना तोहरे बूढ़े देखाए परी, ना बड़कनू अबहीं तक देखाए परी। अब ये देख लियो तोहरे ही सब जनी, जब बोली थे तो तोहरे दुनो जनी कहत ही कि केतना बोलत ही बड़की जिज्जी। अब ये देख लियो, महतारी पूत एक्को काम करवाए नाहीं पावत है, कौनो मेर केहू बोला के लाओ कुछ करवावे तो पानी दाना नाहीं लेके आए पउते खेतवा तक। मने बड़कनू सत्या घरा का करत होइहैं, यार वार घूमते होइहैं, ई नाहीं कहते कि लाओ एक लोटा पनिया दे आई खेतवा में। अरे भागो दखिनहा, बड़कनू घरा नाहीं बैठा होइहैं, चर चौराहा कहूँ निकर गए होइहैं। बड़की जिज्जी के बूढ़ा का नाहीं चाही कि गई पियजिया बैठावे खेतवा में, इतना देर होइ गया, पानी वानी पहुँचाए दे। इतना लाग नाहीं है हमरे बूढ़ा का कि पतोहिया हमार खेतवा में ही तो हम पानी पहुँचाए दी। अब जब अपना आए होती बैठावे तब चिल्लाती कि देखा नाहीं परिस खेते में, अबहीं तक नाहीं आई, जून होइ गवा। सही कहत ही जिज्जी, ऐसे दिन रात जियरा कचुआए रहत ही, तब बोली था, तब बनवरियो कहत है कि हमरे माई से लड़त ही हरदम में। अब नाहीं देखात है, आँखी फूटा परा है कि सुबेरे में पियजिया बैठावे गई ही तो कैसे होई खेतवा में, पानी दाना चाही कि नाहीं चाही। अपना तो लोटा भर चाय पी के बैठा होइहैं, अब दूसर केउ खाए पिए चाहे उपास करे, उन्हें कौनो मतलब नाहीं है। तोहरे घरे बड़ा अंधियर होत है बड़की जिज्जी। अंधियर का ललका, ये मना कहत है कि जाई कि घर दुआर छोड़ के चली जाई कहूँ, और रहा महतारी पूत के खाई लिए, तब देखा कैसे होत है कुल। अरे जिज्जी नाहीं जानी, जब तू नाहीं रहती तब बूढ़ा तोरे भले नाच नाच करत ही अकेले, तब गउँवा भर से पहले तोरे कुल काम होइ जात है। अरे नाहीं जनतू ललका दखिनहा, बुढ़िया टुढ़िया हमरे बड़ी पटीदार रही, जब तक रही थे तब तक सोचे थी हमें कुछ काम ना करे के पड़े, खाई लिए थी खटिया पे पाई जात थी, और दिन भर गाँव में यार वार यहाँ घरे वहाँ घरे टहरल्ला मारत थी। काव कही, कहो तो घर के बेइज्जती होत है, भैंसिया गोरुआ हैं, उपासे चाहे मरी जाए पियासन। तो बुढ़िया ई नाई कही कि लाओ एक झउआ कोयरवे छोड़ दिए, मोटकी नाई है घरा तो। अरे हम जानी थे बड़की जिज्जी तोहरे बूढ़ा का हाल। चलो बड़की जिज्जी भाग चलो, अब छोड़ दियो इतना, अइहैं बूढ़ा टूढ़ा तोहरे बैठे ही हैं। अब तो हमरे बस का नाई है, गटई उटई पिराए लाग कुल, पियास के मारे गटई सुखाई है। आग लागे ऐसन बूढ़ी पे, एक बूंद पानी खत्ती माढ़ा है। अब ये हुए बूढ़ा टूढ़ा के हमरे नाई देखात है कि कौनो मेर के दुई जनी के फुसला के लाए हैं, पियाज बैठावे करती तो ले जाई पानी दाना पहुँचाए दिए। मजूर नाई मिलत है हेरे, पानी नाई है महतारी पूत कहूँ। ओकरे बाद कौनो मेर हम लइके आए बैठुएबो करित है, तो पनिये दाना नाई पहुँचाए पाई वहीं तक खेतवा में। अकतान है दोनों मिली, अबे भाग जइहैं तो अइहैं बैठइहैं टूढ़ा बूढ़ा जैसे मना कही जैसे। देखाए नाई के परब हमहूँ खेते में, चाहे बैठाई जाई पियजिया, चाहे ना बैठाई जाई। बहुत जीव जा दीन महतारी पुतो हमार। चलो बड़की जिज्जी, भूख के मारे हमरे पेटवा में चूहा कूदे लाग। तनी भर अउ सबर करो ललका दखिनहा, ये इतना बचा है, बैठुआई लियो, तब चली वही लागे। बड़की जिज्जी, अब तो नाई हमरे बस का है, हम एक्को पेड़ अब नाई बैठाए पाई। तोहरे दुनो जनी बैठाओ, अब हम जाइत है घरे। इतने जुनिया भरे में हम काव खाव खाए पी लियत रहन अपने घरा। और तोहरे खेते में हजिन भर उपासे हैं। अरे ललका कुछ नाई तो एक लोटा चाय और भूजा तो खाई लियत रहन। अरे हम जानी था ललका दखिनहा, काव कहा खाए, जब हम अपने दुई लोटा चाय और भूजा जुनिया भर में खाई लियत रहन। का हमरे नाई है, हमरे कुल धरा है, खाली कई के लावे खरती नाई है कौनो चीज। पछिलार में बूढ़ा कहत रही कि चलो पियजिया बैठाओ सौकेरे में से तू, तो हम चाय पानी कुल पहुँचाई देब खेतवा में। अब वही दोपहर होइ गया, जुनिया भर देखाए नाई परी। कान कौने भिरिया भत्तवान में बझान है ये भाई। होई तो गई बैठाए के, वो थोड़े बचा है। हम कहे लाओ जाई देखी बैठाए भाई कि नाई भाई। रे मोटकी, हे मोटकी, चल कुछ खाए पियाओ, तब आओ बैठाओ। दोपहरिया आयु है खेतवा में बूढ़ा, ओकरे बाद एक लोटा पनिया नाई कनाई आयु। कितना कुल घाम है, चिंगारी बरसत है, ला एक लोटा पनिया लिया चलियो, नून के पियास लागो है। अपना तो छाए छाए बैठी रहो, पावत नाई रहो कहू कहिया कि पियाज बैठुआई लियो। और कौनो मेर हम लाए हम फुसलाए के दोनों में इनके बैठुआई था, तो अभी तक लोटा पनिया नहीं पहुँचाए पाऊ खेतवा में तू। दोपहरिया आई है बोलावे, चलो कुछ खाए पी लियो। अरे हमरो बतिया सुन ले मोटकी, तब अपन वाली बोल। का सुन ली तोहार बतिया, तुम्हें देख के वैसे अघाई हैं हम। बनवरिया कहिस कि हम ले जाई थे पनिया दे आई थे माई, और तू खाना पानी बनाओ, तो हम नाई आएन लेके। और कहाँ वाले लेके आए पनिया, कौनी ओर? अब हमें नाई पता है कि कहाँ गए, कहिस कि ले जाई थे खेतों में पनिया दे आई थे माई, तो हम नाई आएन ही नाते। अरे अम्मा, बड़कनू कहे रहे कि लेके आई पनिया, अबहीं तक देखाए नाई परे, मारे पियास के मन के गटई सुखाई गए। उ बड़कनू हुए, कौनो काम कहि के करे है आज तक कि करबे करिहैं आज। अच्छा चलो रह दियो, इतना छोड़ दियो बैठावे के, आयो संझक बैठाई दियो। अब चलो कुछ खाना पानी खाओ पियो। बड़कनू का आदत नाई छूटी बड़की जिज्जी, झूठ बोले वाला। बूढ़ा तोहरे बोलत रही हुई है कि खेतवा नाई के पियजिया बैठावे ना हम ही जाए दी, तो कहीं नहीं कि पनिया लेके हम जाई थे, तू माई खाना बनाओ। तो ही नाते बड़की जिज्जी बूढ़ा तोहरे देखाए नाई परी, नहीं तो लेके उती एक लोटा पानी। हाँ बड़की जिज्जी, बूढ़ा तोहरे तो कौनो गलती नाई है। जब बड़कनू कहिन कि हम ले जाई थे माई तू ना जाओ, तब का करे बूढ़ा तोहरे? चली थो ना दहिजुर पुतऊ कहिया बनवरियो को तब बताई था घरे। अपना तो एक काम करे के नाई है, दिन भर यह चौराहा वह चौराहा, चौराहा रखावे खा खाली। ऐसे जब से आए तब से ही मेर करत है, कही कुछु और करी कुछु, जीव जरी गया हमारे से। अब गुआक ना कौनो काम करी तो को काम होत ना है खेती बाड़ी का। पियाज बैठाई उठा है, कौन चिंता है उन्हें, कौन गम है, चल दिन घूमे अपना। हे भागो बड़की जिज्जी, तोहरे ही घरे ही मेर है, सबके घरे है मर्दे गोड़ दिए, कोहा बनाई दिए, और तोहरे घरे तो तुही कुल करे के परत है। तबो तो देखत ही ललका बसर नाई है, इतना कुल करे के बादो। अरे बड़की जिज्जी, वह देखो बड़कनू का साइकिल लिए जात है, वह चौराहे कोर से घरे जात है। अब जबनिया छौक लिहिस वही आपन, तब जाई नाई अब घरा। चली घरा तब बताई, दल जरूर एक बूंद पनियो लावे लायक नाई रहो खेतवा में तू। अब गए रहा वही चौराहा बहिनी, पूछिस वही केहू कि का हाल है, तो कहिस वही कि पियाज बैठावत रहन भैया। चलो ललका दखिनहा, चलो घरे, खाओ पियो कुछु। हमरे संघरिया घमवा में तोहरऊ दुनो जनी भूज उठी आज। का करी बहिनी, मर्द हमार निकम्मा है, ई लायक है। बताओ, घर में कुल चीज कई के हम धरे रही, लावे खरती ना खाए पिए के मिले कौनो चीज। चलो बड़की जिज्जी, रोज खाई पीत है, एक दिन नाई खाएन तो कौन बात है। चलो बड़की जिज्जी, चलो अब, बोले कुछु नाई होई, अब चलो घरहीं खाए पिए के मिली कुछु। बोलबो हमरे है और का है। अब बोले का होत है, जब असर परे मनइन के तो तोने मनइन के बोले। चलो ललका दखिनहा, चलो खुरपिया ही धई दियो, अब आइब सजो फिर बैठाइब, का करब। ये थोड़े बचा है, फिर आइब बैठाई दियो। चलो जिज्जी उठो, चलो।